ए बिट्टी, बिट्टी, यहाँ आव। का भे मम्मी? अरे बिटिया, हम ई सोचत हई, अब तोहार बियाह ज्यादा दिन बा नाई, एक्कई महीना रह गवा बा, त सोचत हई जाए के बजारे में टेंट वेंट कई देई तोहरे बियाहे बिदा। अब जानत हू बिटिया, आगेन से ना करे रहब, इतना तेज लगन बाटई है, सब बुक कई देई, त पता लाग महंगा होइ जाए कुल चीज। कैसन टेंट करबू मम्मी? अरे टेंट वेंट कई देब, आए के दुआरे सजाए उजाए दे, जनरेटर करे के बाटई, हलुआई कई देई, आए के खाना बनाई देई। बिटिया जानत हू बाप तोहार परदेस बा कमाता, एक ठे भाई बा, यहीं कमाता, ईंटा गारा कई के कैसऊ, और के कुल करे, हमरे ऊपर जिम्मेदारी बा ना। अरे मम्मी, ई कुल छोड़ा, हम कहत हई ना, टेंट पेंट करे से अच्छा बाटे तू हमार मंदिरे में बियाह कई देई। अरे हमार बिटिया हो, हम जानत रहे हमार बिटिया हमार मजबूरी जरूर समझे। नहीं तो बिटिया, इतना नाई दिन गिरा बाटे कि हम अपने बिटिया के बियाह अंदिरे मंदिरे में कई देबई, कोर्टो मैरिज ना करबई। अरे हमार बतिया सुना तू पहिले। नहीं रानी, तू काहे ऐसन चाहत हू, बतावा? नहीं, हमार बतिया तो सुना। अब सुना, तू हमार बतिया सुना, तू एकलौती अहू, बतावा, एक ठे हमरे बेटवा बा, एक ठे हमरे नोहरे के बिटिया बा। मानत हई हमार जेब खाली बा, कम पैसा बा, लेकिन मंदिरे में तोहार बियाह ना करब रानी, जात ही टेंट कराई। हम एकलौती है, यही लिए त कहत है, हमार लॉज से बियाह कई दे ना। हमार इतनी हाई फाई सहेली है, टेंट लगौबू, केथा लायक लागे उ? हलवाई उलवाई से जिन खाना बनाऊ, समझो? कुल होत है, 1000 रुपया थाली वाला खाना कई दुहू, ओही में 15 लाख रुपया दई दुहू लॉज वाले का, एकदम बढ़िया मस्त फर्स्ट क्लास व्यवस्था में हमार शादी होए की। हे बिट्टी, हार्ट अटैक ना आई जाई हमरे? कैसन हार्ट अटैक आई जाए? 15 लाख आज तक सुने ना, यही 15 के बाद कई जीरो लागे 15 लाख में। अच्छा, जीरो लागे, और कई जीरो लागे? हम ई सोचत ही न बिटिया कि 4-5 लाख रुपया में मुश्किले मुश्किले कैसे निपटाए दे जानू। ऐसे बियाह करबू त हम करबे ना करब बियाह उहा। हम तो सोचत रहे तू हमार सिचुएशन समझबू और ओकरे बाद कहबू कि मम्मी मंदिरे फंदिरे से कई दे, कमे पैसा में कई दे। तहाँ ऐसे ना रुबाब कई जात बिटिया, जितना चादर रहे उतना ही गोड़ फैलावई। अब केहू जहाजी पे उड़े त तू पड़ौरे पे चढ़ के आपन गोड़ तोड़ा, तब त होई गवा। तो का भा, हमार बियाह शादी एक्के बार होए ना, तो शौक सिंगार एक्के बार इंसान के पूरा होता है, हरदम हरदम थोड़े। अच्छा चल बिटिया, एकलौती है, केतनो नाई तोर महतारी यही, समझब सोचब, पूछ ले तोरे भौजइये से, देखी का कहत है। अब आई का कहिए भौजाई, कही दू भैया से खूब कमाए कमाए कर्जा भरा करिए आपन, का भय? अरे बिटिया, जानत हऊ केतना के कमात न, तू तो बाऊ देखत ही अहू। हाँ, देखत तो है, लेकिन का करी, हमरो अब सपना बाटे, हाई फाई बियाह होए। अब देखा, हम सोचे रहे अपने काने में के बनवाए लेब, टूट गवा बाटे, एक साल से रखे हई, त पैसा धरे रहे त तू ऑनलाइन कपड़ा मंगाई लिहू। तो का भाई, ऑनलाइन मंगाई ली? अब जानत हूँ, सब हाई फाई सहेली है ना, वहाँ उहे फटा पुरान लपेट के जाए तो सब केतना मजा लेथिन हमार। आन के देख के आपन सोढ़ न गोड़े में नावई, जानू। दूसरे के देख के ना उड़े चाहे बिटिया। अब तहार सहेलिन, हे बिटिया, जब तहार सहेली इतनी हाई फाई हईन, 5-5 लाख रुपये मांग ले तू ना। अरे बाप रे, एक पत्ता चाउमीन खियैबन करथिन, 5-5 लाख रुपया देथिन। नाही मम्मी, उन लोग नाही देहैं पैसा। जितना बड़वार आदमी होत है ना, उतना ही कंजूस होत है, जानतू कि नाई? हाँ, उ तो हबै किहा। लेकिन तू नाराज जिन होवा, अब बियाह गवन तहार पड़ा बाटे है, कुछ न कुछ व्यवस्था करब चलत ही। बतियाब तोहरे भौजी से, आखिर भरे के बाटे उही के। हाँ, उन्हीं के तो भरे के बा, इही लिए तो कहत है खूब 15 लाख में हमार ऐसे बियाह कई दे लॉन वॉन से। चल ठीक बा, पूछी थोसी। देखा, अब हम कुल बिटिये के साइड न लेबै, रहे के हमें पतोहिए के संगे। त हम अब पता लाग तोहे ले ले उड़ी, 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 बिहान के चली जाई नरके में, त ऐसन ना होए हमसे। रुका, हम पूछ के आवत ही। अरे बाप रे बाप, हम तो सोचे रहे हमार अच्छा लॉन से बियाह होए, अबिन गएन भौजी से पूछे। पूछे दे भौजी से, वैसे भी कहबे करिहें, तो अच्छा रहे हमार लॉन से बियाह होए, अपने सहेली के सामने एक्शन मरबे की। ए पतोहू, आई तनी इहाँ आवा। पतोहियो बोलाए के पूछ लेई, आखिर ये घरे के मलकिन है, पूछ पाछ लेई, जवन कहे वही हिसाब से आपन करब, उहो तो आपन राय दे। आवा दुलहिन। का भा अम्मा? कहाँ बाटू तू? कालइ से झुरान जात हू, देखत ही है, रोबान हू बन्नई। अरे अम्मा, काम धंधा करत रहे है, चाउर साउर बीनत रहन त अकेले ही हबउ करे हैं। चला ठीक बाटे, इतना ही बात के खुशी बा, भले अकेले ही हऊ, गीथिन हऊ, गुनी हऊ, अकेले कुल सम्हारे हऊ। बतावल, सबके हिये बियाह गवन परत, पूरा रिश्तेदार आए, एक महीना पहिले से चाउर गेहूं बिनाए। हमार पतोहू अबहीं से गेहूं धोए पूरा छत फैलाए देहे बा, चाउर बीनी ने आए बा, अब और का चाहे ना? तब का ने अम्मा, के करे कुल त हमहीं करब। हाँ, चलन नगद बाटे, पतोहू यहीं बिदा बोलाए है कि बिटियवा हमार कहत आटै ने कि लॉज से बियाह करबई, त जवन तू कह ओमे का रहे ना, खाना पीना, हलवाई फलवाई, कुली के टेंशन ना रहे, खाली पर प्लेट 700-800 रुपये जाए, ओकरे बाद केथऊ टेंशन ही ना आई। हे अम्मा, जितना चादर रहे ना, उतने गोड़ फैलावा करे। ई जिन सोचा कि महले में होए बिटिया के तोहरे बियाह है। अब बिटिया के जिद है, एक ही बिटिया एकलौती बाटई है, कहता त का करी, अब रोज रोज बियाह त होत नाई। ऊ त बाहई अम्मा, होए त ना, लेकिन पैसा खूब लागे, 10-15 लाख लागे। हाँ पतोहू, ऊ त लगबई करे पैसा। त का भवा लागे, बेटउआ हमार भरे ना, हमार मनसेधुओ त मदद कई दे, कर्जा लई लेत ही, धीरे धीरे आपन भर देत जइही। अरे बाप रे, एक्कई बेटवा बाहई, कर्जा में डुबाई देबू का अपने बेटवा के? फांसी चढ़वाबू का? अब का करी बतावा? इही कुल के डर के नाते त हम त लड़के बच्चे नाई होवावत है। एक ननद बा है, धूमधाम से शादी बियाह होए तब होए, ऑपरेशन हो जाए त लागे ना का 10-15 हजार रुपये? और वही लागे आजकल जमाना में। अब एक ही बिटिया बाटे, बियाह गवन रोज रोज होत है का? बतावा का करी? त का करबू, इही दुआरे होए अपने। लड़किया लुड़की नाई होवावत हऊ, होवतू काहे ना? का होवाई? पैसा कौड़ी न लागे का कुली में? सब कहत है नात रिश्तेदार के बाझिन हवई, बाझिन हवई। सुनतू नाई का, फोन लगावत हन सब जने। कहे दे जेका जवन कहे के बा, बाझिन हवई, बाझिन हवई। 2 साल बियाह के नाई भवा, दनस लड़किया होवाई कुरई दे सबकी नैया। हाँ। अबे तोहार उमर केतना हौ? 20 साल के रहू तबे बियाह कइले हे। रची 20-22 साल देखई ताकई ले होई जबे तू खुदई लड़किया हऊ। अब हाँ ड्रेस पहिनाई दे तोहे खुदई कोरा में लई खेलाई। और तू अब से लड़किया होबू, कैसे संभार पउबू? तू खुदई दूध पिए लाए हऊ, लड़कियन का दूध पियबू? खतम होइ जाबू पतोहू, अब जिन होवावा। ओइसन सास नाई है कि उतई मान जिद करब कि हमार कोरवई भर द। ना। हमहू के रहत जाए दे, तू ना होबू, हमार बिटियवा त होवाए जातई मान, उ तेज बाटे, जातई मान होवाए दे। अच्छा, चला, ज्यादा खुशी जिन हो, अबे बियाह सिया पर अब ओकर टेंशन ले। हाँ, ई त बा पतोहू, तब तू जवन कहा, बतावा। अब घरे के मुखिया हऊ तो हईन, हम त चाहे जब के टप्पस चली जाबई। नाही अम्मा, इही दुआरा लागे अपने दुआरे। सही कहत हऊ, दुआरा लागे दुआरे, गाँव देश सब देखे, कहे, "हाँ, फलनवा के हियाँ बारात आए रहा।" औजे लौजे में केतनो खर्चा होइ जाए, का केहू जाने कि केतना खर्चा भवा कि नाई? हाँ अम्मा, उ तो बाहई है, केहू पहुँच पाए, केहू न पहुँच पाए। कहीं अरे सोचत हन बचावे के, अरे यहाँ तहार खर्चा होए। ठीक बा, तब जाता ही टेंट वेंट कई देबै, हलवाई कई देबै, आपन कई देही का कुल बिटिवे कहे से थोड़ो चले कि नाई। तब का ने अम्मा? हाँ, हमार पतोह समझदार बाटई है। अब चली बिटिया के चक्कर में कुल उड़ाई देई, तब त नाई सही बा। एक हमार बेटवा ईंटा गारा करत आटे, ओकर जिंदगी नरक होइ जाए कर्जा भरत भरत। हाँ, ओ तो चली जइहीं अपने ससुरे, अपने आदमी के संभारे लगहीं। उहे चीज ना, कहत हिन ससुरे जाब तब तोहार मदद करब मम्मी। चल बियाह होइ जाए, देखित केतना मदद करत हिन, कई लाख दई देथिन। हाँ, बहुत फेंकत रहिन न बड़ा बड़ा, देखित ह काउ कई देथिन। हाँ, चला जाए पतोहू, तब हम जात ही, तू घरे रहू, अपन देखू ना। ठीक बा। हाँ, जा। चली पतोहिया, वैसे सहिए कहत आटे, का जरूरी बाटे औज लौज में बियाह करे के? चार ठे साउंड यही कोने, चार ठे साउंड यही कोने, पड़ोसी कोरी 10 साउंड लगाए के एतना बक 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 बजवाऊ, उनकर से कान नाई गांड फाट जाए। हे भौजी, हे देखा लहंगा, कुल एक से एक बा ना? हाँ बा, है तब। हम इहे वाला लेबै अपने सदिया में। अरे, ई तो उज्जर का बा है, ये शादी के पहले तू रांड होइ गयू का? तो केस उज्जर का बाटे, ओसे का मतलब? ई देखा, ई 25,000 के बा, ई 30,000 के बा, ई जौन 35,000 वाला बा, इहे हम लेबै ना। अरे रहे दे, तू 2000 के किराया भाड़ा पे लई ले, उहे पहिनू, एक्के दांत पहिनबे करबू। कैसन किराया भाड़ा पे लई ली? अभी हमार सहेली कुल बैंगलोर वैंगलोर से शादी किहिन है, मस्त एकदम उज्जर उज्जर कलर पहिने रहिन है एकदम। ये ए समय ट्रेंड करत बा, बहुत रिच रिच लोग एका पहिनत हइन। नाही नंदो, जाई दे, और कुछ होइ जाए उही पैसा के जौन तू सोचत हऊ है। तू चुप रहा, हम केहू के उतारा उतारा ना पहिनबे भाई, पैसा में चाहे जौन होइ जा, हम इहे लहंगा चाहे 35,000 वाला, और हम ना कुछ सुनबे। हमार वाला बड़ा सुंदर है, उहे पहिनबू का? कैसन तोहार वाला हगनाई अस लाल के पहिने रहो, अब लाल पीला केहू नाय पहिने, समझू? अब ये सब क्रीम कलर के लहंगा पहिनत, ये हम पहिनबे। अरे जा द कुल छोड़ा, न लेबै भाड़ा पे, 1000 रुपये के साड़ी ले लेबै, अच्छा को उहे पहिन लहो। साड़ी ओड़ी हम ना पहिनबे, साड़ी ओड़ी तोहरे लोग पहिने के चीज बा, हमरे पहिने के चीज बा, हम तो लहंगा पहिनबे भाभी। एक्के दाईं बियाह शादी होते, ये 35,000 वाला देवाई देतू ना। अरे उतना बजट ना है हमार सबकर। आपन झुमकवा बेच के देवाई दे, बजट ना आए बा। अरे बाप रे, ओका बेचब और कुछ काम होई कि तोहे लहंगा भी दा? न देवैबू ना, जात है अब अपने माई से कहब, कैसे ना तू देवैबू हमें? इहे हम उजरका लहंगा लेबै 35,000 वाला। हाँ, जा बौरान हऊ, देखा देवाई देथिन। कूदी हऊ बड़ी। एखे हम सभे हई है, कुछ जिदियाबै नाई करे। मेहंदी वाली बोलावत रही हमार माई, हम कहे नाही रहे दे, हम अपने लगाए लेबे। चपोड़ लेहे रहे। और यहाँ इन्हें ई कराइब, ऊ कराइब, ई खरीदब, ऊ खरीदब। इन्हें सोचत हन कि एक्कई भाई बा है, कर्जा में डूब जाए। एखे इनकर बाप बा है, ये दिन भर गलगल गलगल करे रहे। भल भाई से औकात नाई बा एक पैसा का। कूदी है, ई लेबै, ऊ लेबै। जाई ले देखी देवाई देथिन बूढ़ा, ओनहु देवही त हम थोड़ी न भरब। हमरे इतना औकात नाई बा है। नाही भइया, कुल तोहई के लियावे क हउ, तू समझे रहा आपन, जेतना अटर मटर पटर लागे कुल तू लियाया, सब्जी के जिम्मेदारी कुल तोहार हौ। हाँ, और उनसे सहेज दिया, हम टेंटे बिना कही का हई। ठीक बाटे, जवन होइ सके कुल लइके दइ के आवा। ए भइया। रुक जा, रखा, का हौ? कहत हई ना, इहे उजरका लहंगवा हम लेबै। इहे उजरका लहंगवा लेबू त हम लइके आउब ना, इहे उजरका लहंगवा देखा के भाड़े पे लेहे आउब। नाही, उ कुल ना, और ओका छोड़ा, ई जौन हरियरका बा ना, ई मेहंदी बिदा लेबै, और ई पियरका हरदी बिदा लेबै ना। पियरका और हरियरका जिन ला, पियरका और हरियर सूट खरीदवाई ले। और इतना लहंगा हम कहाँ से लियाउब? तै पागल ओगल है का रे? यहाँ हम ऋण कर्जा कइ कैसो बियाह करत है तोर, और तै कुली पे सूट और लहंगा पहिनबे? काहे ना पहिनब? हमें चाहे एक दाईं बियाह शादी हो, त हम इहे वाला लहंगा लेबे, कैसे ना दियइबा तू? तो एक ले कौनो ना, हम उहो भाड़ा पे ले आउब। नहीं, हम न जनती, 50,000 के जुगाड़ करो, 50,000 में तीनों आई जाए, और जौन विदाई पहिनब ना, उ तो हम अपने ससुरे से मंगवाई लेबे। अच्छा। हाँ। तो इतना कहाँ से आए? और जहाँ मन का तहाँ से आए। हे देखा, इतना अंगूठी पहिने, एक ठो बेच दे, आई जाए उतने में। घंटा बेच देबै, जैसे जैसे करत है वैसे होई दे। इतना नाई बढ़ा बाटे चलत, तोहई 72 किस्म के लहंगा देवाउब हम। हम लेबे 72 किस्म का, हमार शादी एक्के दाईं होए, समझा? हाँ, तो जा वहीं अपने पापा से कहा। कैसन पापा से कही? तो हम कराउब का? हमरे जितना अटर बाटर त ऋण कर्जा के करत है, अपन उ जाए के देखा तक। ठीक बा, ना कराओ ना, हम तो ये वाला लेबे, देखा तू। अब हाँ, एक पूरी कम हो जाए बरातिन के, तो यो भैया नुकुरा कट गया, और न लहंगा चाहे और न पोरी चाहे। एक कहतिन त कहू के मेहंदी उप चाहे, हल्दी उप चाहे, बियाह में चाहे, पता न कैसे कैसे हम करत हई, कुल हम जानत हई, इन्हें कुल बात चाहे। ए बेटवा। का हुआ है? आई तनी इहाँ आवा। जब देखा तब इहाँ आवा, उहाँ जा, करत रहत जाथिन। चार दिन बिदा बाटइ है, ओका रोवाइ न आवत हन है। का है? का कहि दिहे बेटवा, उ घरे में जाए के रोवत आटइ, मार बुलुक की चुआए चुआए। के का कहि दिहे? बिटियवा के। हम का करे कुछ कहि देई? उन्हें लहंगा चाहे 72 किस्म के, तब जाए को हरदी मेहंदी करी और बियाह करी। हम कहे है, जौन लहंगवा देखावत है, उहे लहंगवा देखाए के कौनो ब्यूटी पार्लर पे वैसे सेम टू सेम भाड़ा पे ले लेम। अरे बेटवा, भाड़ा साड़ा पे नाई लेके बाटे जाना। अरे, अब जाए दे। 2000 रुपया में मिल जाए। अब जाए दे, ओकर जिद है, अब लइ ले दे लहंगा, जाना बेटवा, जाए दे, बोला जिन, रोवत आटइ है, कुछ दिन बा, ओकरे बाद त चलिन जाए ना। लहंगा सहंगा उतारा पुतारा नाई पहिने, 10 जने पहिने रही, कुल नाई ठीक होतइ, तू नाई समझता। हमरे पैसा कौड़ी नाई बाटे, वहीं आपन लेत देत जा, हमरे कपारे बधाई जिन बजावा, वैसे हमार इतना लोन भा बाटे ये भाई। चला त का करे, तोहसी कहत आटइ, उ जात ही ओका समझाइत है ना, पापा से कहि देत ही ना। पापा से कहे ना अपने जाए के। हाँ, कहि देत ही उनका के आवे लागे बम्बई से, वैसे लेहे आया। हाँ। और कनी के यहाँ से पता चला है, झुमका भी न जिद्दियान बे। अरे बेटवा, जाए दे, कुल उटका पुरान कई न उबा का, झुमका बिदा जिद्दियान बा। अब काने में एक देब ना, नैहरे के पद होत है, जाना। नैहरे के पद होत है त चार तल्ला क लेबू? चार तल्ला क नाई, जितना होए उतना दई जाए। अब जाए दे, बिटिया हवाई, रोज रोज बियाह होए, एकलौती यही है, कई कोई के हटावा। बियाह करत हऊ, कर्जा लेत हऊ हमरे ऊपर। तेखे काने में के बा, कहा देई, बेच दे, बनवाई देई ओका। जवन तोहार सबे के मना कहे तवन करा, और लहंगवा 1500, 2000 के मिल जाए, वैसो एक ही दिन पहिनी, 15-20 हजार के लहंगा बजाए का फायदा बा? अरे बेटवा, जाए दे, उहो इतना रोवत आटे, कहब ना, देखा हर केहू के सपना होत है कि बियाह एक दइया होत है, अपन नया नया पहिनी। अब उ रेंट वाला 76 जनी पहिने रही, उहे हमार बिटी के पहिन के जयमाले पे चढ़े। अब हाँ कतौ फोटो देख ले, सब कहे, "हो देखा मैचिंग मैचिंग, नया नया होत है, जाना।" जैसन समझ में आवे वैसन करा, हमरे दिमागे में ना बधाई जिन बजावा। एक तो ऐसे ही भाजी वाले के टेंशन अलग से, पनीर खोवा सहेजे के टेंशन अलग से बाटे, ओकरे बाद जानत हऊ रसमलाई कहत हन बनवावे के बाबू। अच्छा, चला जाए दे हे बेटवा, कहत हई, अब तू ओका कौनो बात ऐसन बोला जिन कि ओका नेवर लागे, जाए हम दे। कुछ न कहब, हम कुछ बोलबे न करब। ओकरे बाद चलिन जाए ना। हम बोलबे न करब। हाँ, ठीक बा, जा तू अपन काम कर, हम देख लेत ही। एनहु गजब हन, का जरूरत रहा कहि दे के, अब उ बेचारी रोवत आटइ है, चलत ही चुप कराउब, का करब। डांटे है गए है जानू बिट्टी, जाए दे तू नाराज जिन होवा रानी, गए है तोरे भैया के खूब बिगड़े है। हम कहे, "बच्ची, ऐसे बोल जात है, बहिनी के अपने ऐसे बोल देहे।" तो कहत रहा मैया लहंगा दिया या नाहीं देवावत हइन, कहत हइन नाहीं बहुत महंगवार बा, यस वस कहत हइन। जाए दे बिटिया, तोहे हम लहंगा देवउबे तोहरे पापा से कह के। अब जाए दे, पागल है उ, जानत हऊ है। अब ओकरे ऊपर इतना टेंशन, इतनी जिम्मेदारी बाटे, चिड़चिड़ा होइ गवा बा। बाकी तोहका मनबई करत है उ, ऊपरा ऊपरा से खाली बिगड़त है, अंदरवा से तोहे बहुत मानत है। सही मम्मी देवाई देबू हमें पापा से? हाँ, और का ना। कह देत ही पापा से, जाए के अपन पियर लहंगा, हरियर लहंगा, बियाहे पर के लहंगा लइ लिहू। हाँ, ठीक बा मम्मी, हम तो जानते रहे तू हऊ त हमार कुल सपना पूर होए। भैया हन कहत न देवइबे, न देवइबे, भौजियो कहीं न देवइबे। जाए दे उनका सबे कह दे हम बाटी ने, उहे भौजइये तोहार हरकत होए। हाँ। कोसत होए अंदर ही अंदर ना। जानत हू ना उ कितनी हरामी बा, डाइनेस। हाँ। हे मम्मी, लॉज ओज बुक किहू कि नाय? हे बिटिया, देखा लॉज नाय बुक करे, लेकिन देख लिहू, दुआरे बियाह होए, कौनो कमी न देखाए, तोहन लॉजे से कम न होए। इतना बढ़िया हलवाई करे हई ना, एक से एक आइटम बनइहीं, खाबू कहबू हाँ। और ओकरे बाद ना जयमाल कई दे हई गोल गोल घूमे वाला। वो तो ठीक बा, गोल गोल घूमे वाला। हम तो सोचत रहे ना, जौन ऐसे होत है कि एकदम दुल्हा दुल्हन खड़ा रहत हिन, एकदम मस्त लॉज रहत है, किनारे किनारे लड़की नाचत हिन। हम सोचे रहे उ वाला कराऊ, तू ई का गोल गोल घूमे वाला पुरान जमाना वाला कराए हऊ, ओल्ड फैशन। अच्छा, जौन चार पाँच ठी लड़कियन डांस करत हिन परी बन बन, हाँ, और लड़की वही में सिंटरी मारत है। हाँ। बिटिया, अपन इतनी औकात नाई ने। चला, अगर इतना भगवान देहे रही, तोहार एनिवर्सरी आए, उ वाला पार्टी हमरे ओरी से होइ जाए। अच्छा, ठीक बा। है ना? हाँ। हाँ, देखा बिटिया, तू एकलौती हऊ और हम नाई चाहती कि तोहका नाराज करी, जानू। हाँ, उ तो ठीक बा, लेकिन मम्मी, तुहूँ जाना, तो बियाह शादी एक्के बार होत है ना। उ तो हइये या, कौनो कमी का करे है का बिटिया? जितना हमसे होइ सकत उतना त करते ही यही ना। तोहरे बापे से लड़ जात ही फोने में, तोहरे भाई से लड़ जात ही, अब और का करी? अब बच्ची के बातें बुरा जिन मानू, ऐसे बोल देत है, पागल है उ। हाँ। हाँ, ठीक बा। मम्मी, हम भैया केतना मानी त तबो भैया हमें डांट दिहन, हम उनकर एकलौती बहिन है, इहो नाय ख्याल करतेन। जाए दे, तोहे कहत ही ना, इतनी जिम्मेदारी बा उनकरे ऊपर ना, वो चिड़चिड़ा होइ गया हन। तो चिड़चिड़ा होइ गए, तो हमहू जानत हन, तो एकर का मतलब कि डांट दे हैं? छोड़ा, जाए दे, एक काम करा, जा तू पहले खाना लेके खा, दुबरान जात हऊ है, जौने यहीं से खिली खिली जात, बिहान का अगर आवा मोहनी पोर के त कही तोहरे बूढ़ा से, ऐसे ही हमार बिटिया रही जैसे लई गई रहू। हाँ, खाना तो खा लेबे, लेकिन हमें 35,000 वाला लहंगा देवाई दू, तब हम खाना खाबे। अरे बिटिया, हम तोहे देवाउब, तोहरे पापा से कहबई। अच्छा ठीक बा, अब तो हम दौड़ी जाब खाए। हाँ, जा बिटिया, खाए ले। हाँ। अब बिटिया बिटिया रहिन है, बियाह गवन रोज थोड़ा होत है, अब कहा ताटे त देवाई देत ही। अब हम सब अपने जमाने में अपन शौक नाई पूर कई पाए, त लड़के बच्चा के न करब तब त बेकार आई बाटई। चली जल्दी जल्दी नेनुआ छील लेई, बनाई देई भाजी रोटी। हे भौजी। का भै? पैसा दे दे तू। का करबू पैसा नंदो? आ जात है पार्लर फेशियल कराइब। अरे रहे दे तू, मुल्तानी के मिट्टी ले ला, गुलाब का जल, एलोवेरा का जल, कुल ला के लगाई ले अपने आप ही। अब उ कुल पुरान होइ गया बाबा, मोका लगाए के थोड़ी न फेशियल ओशियल कराइब, मस्त पार्लर में जाके फेशियल कराइब। अरे बाप रे, अब एक महीने शादी बहाई है, कुल छोड़ा, तू तो वैसे ही इतनी अच्छी हौ, गोर का हौ, मोट का। तो का भाई गोर का है, देखा तो कुल दाग धब्बा होइ गए बा, वहीं पे जाब ना, फेशियल कराइब, एकदम बढ़िया फेशियल करत हिन, एकदम न मशीन रहत, वही मुँह डाल दे हैं, नीली नीली बत्ती जलत है, एकदम बढ़िया फेशियल करिहें। और एक ठो एक महीना आगे करावे के पड़े, फिर बियाह के 5-6 दिन पहिले करावे के पड़े, दुई दाएं। अरे पगलई हौ का, लूटिही पैसा खूब। पैसा वैसा न लूटिही। अच्छा देत है, जा कराई आवा, इतने तो है शौक बा है त ले। ई का देत हऊ? पैसा 200 रुपया में बहुत अच्छा होइ जाए। एहमा कौन फेशियल है? 50 रुपया खाली एब्रो के ले लेथिन, समझू? अच्छा रहे दे तू, रुको हम आवत हई। हे ले ले, 200 रुपल्ली दई के गइन, 200 रुपया में कवन फेशियल होए? अब हाँ इनके मुँह फेंक देबे इनकर 200 रुपया। अच्छा चला कुर्सी बैठा, हम ही कई देता फेशियल। कैसन तू कई देबू फेशियल? बड़ा जना सीखे पढ़े हऊ। हाँ, हम पार्लर उर्लर सीखे हई नंदो। हाँ, ई किट से करबू? ओथरी से ऐसे थोड़ी ना हम करवाउबे फेशियल ओशियल। 5000 रुपया लागे, हम वही मशीनी मुँह डलवाए के फेशियल करवाउब, समझू? तब जा अपने माई से कहा, हमसे ना होई पाए। कुल चीज माई से कही तो कहता ताई तू हमार भौजाई हऊ। हई भौजाई करत तहाई ने, होए तब न तहार चेहरा अच्छा। नाही, ऐसे ना अच्छा होए ना, पार्लर में जाए पूरा full body wax, full body bleach, सब कुछ करवाइब एकदम अच्छे से। बियाह हमार नाई भा रहा है, देख ओख ले रही तो कहत हइन कि पतोहू पार्लर सीख ले, सिलाई सीख ले, कुल त सीख लेहे, काउ काम आवत है। एक तू हाउ है, कई दे रहे, आईब्रो बनाई दे रहे, तो झटकत पटकत रहू है, एक मोट हो गिरा, एक पतील। हाँ, तोरे जितना सहूर रहा, जब सोचे तू हमार एक ठो आईब्रो उड़ाई दिहे रहू, तो तू कैसे हमार फेशियल करू? पता लगे दुल्हा का जयमाल डाले जाई, मुँह एकदम हमार झौसा रहा है। अरे नाही, अच्छे से कई देबै ने। नाही, रहे दे, हम तोसे ना करवाबे, एकदम तोरे नाही समझ में आवत बा का? लावा दे, 10,000 रुपया दे, जाइब हम बढ़िया में करवाए के आइब कुल जौनपुर में, पार्लर में। अरे जाए दे, तू का पैसा खर्चा करबू, हमरे पास कुल बा है, कई देत हई। कुल चीज में तुम लोग के मिर्चुकई आवत, लहंगा गए ओके बिदा, कहे लॉन में बिहा कई दा ओके बिदा, अब कहत फेशियल बिदा, वहू ताई तुम लोग के कुल जरा सोलगा बाटे। तब जा अपने माई से कहा, हमसे ना होई पाए। कुल चीज माई से कही, तुम लोग काव करबू? तो करत है ने उहे काम हो जौन कहत हऊ। जात है, अब देखा माई से कहब कैसे ना करवाइए हमार फेशियल। हाँ जा, कुली भी तू कूदी रहत हो, कुछ देखतू नाई, कैसे है ना माई बाप कैसे नाई। का बहिनी, तू सबे अउबू न का? हमरे बिटिया के बियाह 21 दिने रहि गयो, अब कहिया अउबू? सब जनी के हियाँ से नैहरई से पहिले ही मनई आ जात है, तू सब ही कहिया अउबू? हमहिन कुकुर भई रही थे, तोहरे सब खिए बियाह पड़े त एक महीना पहिले से दौड़ी अउबै, गेहूँ चाउर धोबै, कुल काम करबै, तू सभी देखात ही नाई हऊ। रान पड़ोसी सब कहत हन कि कहो तोहार भौजइये कहिया आए, भौजइये कहिया आए, कहिया आवत जाबू? चली आवत जा, नाहीं त ऐसे तोहरउ सब काम करबै, जान लिहू। परत आटै न बिटिया के बियाह, खुशबुओ काम ऐसे हमहू गाँड़ देखउबै। जौन आगइ से आई जाइत एक महीना पहिले से ना, अब बारात आए तब उहे हमहू अउबै बारात एक संगे। हे मम्मी। रखा। कहत है ना केहू के नेवता ओता जिन दे, हमार बियाह कैंसिल कर, हम बियाहवे नाई करबै। का? ते कौनो असिक के चक्कर में पड़ गया का रे? बियाह ना करबे? हमें पता रहत है बियाह दिना धोखा देबे। कौनो बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड से पटाई पटी होबे, सोचत होबे अब भाग जाई। नेकुरा जिन कटाऊ, नहीं कैंची लेके हम पहिले ही काटि देबै। नेकुरा ओकरा कटावे वाली बात ना बा, तोरे लोग हर जगह मिर्चुकाई देखावत है, कहे लहंगा दियाई दे, उहो ना देवावत है। अभी भौजी से गए, कहे फेशियल कराए दे, तो ओके लिए 200 रुपया ली हमें देत है। न बताओ, 200 रुपया में कौन फेशियल होए? कैसन फेशियल होत है बिटिया? आ होत है ऐसे, क्रीम लगाई के, चार पाँच मेल के रहे, ओका क्रीम लगाई के मस्त एकदम मशीनी मुँह डाल वाल के, खूब नीली नीली बत्ती जली, एकदम जैसे होइ जाए, एकदम शीशा जैसे हमार मुँह अच्छा, बस इतनी सी बात। कुल क्रीमिया हमरे हथवा पाँचों किसिम के कुरई दे, पोती दे, चल मशीनिया में तोर मुड़िया नाई चलाई दे, घूम जाए, मस्त चमकई लगबे, रगड़े उठबे। और नीली नीली बत्ती का बात करत है भाभी? तोरे रूमवा में नीली बत्ती सीलिंगिया में बरत है, उचार के बार कैसे तोरे मुँह पे लगाई दे। नहीं, रहे दे, बस ना होत यार, हम बियाहवा नाई करबे, तो लोग एकदम परेशान कर दिए है हमें। अरे बिटिया, केतना लागे फेशियल बिदे, के तोहे नाय देहेस? हमका बतावा ना, हम देई तोहे पैसा ना, ले जा हमसे 1500 कराई ले। 1500 ना, 5000 एक दाएं लागे, फिर एक महीना बाद फिर 5000 लागे। 5000? और का? का रे बिटिया, पागल है का तई? इतनी गोर के निक है, हमरे बिटिया के नहीं कौनो बिटिया हईन? बाकी गाँव में हमरे बिटिया के नहीं है सुंदरी? इतनी निक है, मुँहे में न एक दाना, न फुंसी, न कुछ, न दाग, इतनी सुंदर के बाटू, तोहे कवन जरूरत बा बिटिया फेशियल का? नहीं मम्मी, तू नहीं समझत हो। पार्लर वाली कहे हैं, जब फेशियल करउबू ना, तो एकदम मेकअप बैठे, नहीं तो मेकअप ओकअप ना बैठे, वैसे उभार मारे लगे कि एकदम गन्ना मेकअप करावा बा। पार्लर वाली कजनी कौन पार्लर वाली रह लिया, उनको झोंटवा उपार लेते, हमरे बिटिया के बेवरा दे दीन। हमार बिटिया त ऐसन बरची को ठलाली लगाई ले त बवाल लागत है। नहीं, अब हमें उल्लू जिन बनावा, हम बवाल ववाल नहीं लगते, हमें फेशियल करावे के बा, ना करउबू का हमार फेशियल? अरे बिटिया, 10,000 का फेशियल, पागल हो गल है का? इतने में तोका हम पायल दे देबै, ले चली जाबे। हमें पायल ना चाहे ना, हमें एकदम मुँह शीशे की तरह चमकत चाहे। हाँ, त कंगाल कइने आवे। अब 21 दिन बियाह बाटई, अब है ई हाल बाटई, लाखन 2 लाखन रुपये खर्चा कइने आए है, और कुछ अबे पता नाई चला बा। अबे कहे हन 80-90 हजार का किराना का सामान आए, 50 हजार का पनीर आए कहे हन, 30 हजार रुपये हलवाई ले। अब तोहे केतना केतना जोड़ाई बतावा, 1 लाख रुपये लगभग लगभग खाली सब्जी में चला जाए। तो का करी हम? हम ना जानती, हम एकदम हाई फाई बियाह चाहे, बियाह शादी एक दाँय होत है, तुम लोग से कई दाँय कह दिए है आज ये बात, हम कई दिन से कहत चली आवत है, रोज रोज एक बात कही, हमहू ना अच्छा लागत। बिटिया, कुल तोहार सहेली अच्छा अच्छा बियाह करे हैं, त तू उनकरे सबके दांत में जिन मिलावा। और तू एक तो भौकाल मारत रहू सहेलिन के सामने जाए जाए कि हमरे ई बा ऊ बा, जबकि कुछ नाई रहा। अपने सहेलिन के बताए न होबू, कपड़ा मंगाए के पहिन के फिन रिटर्न कई के फिन मंगाई त। ना, ई कुल तो बताए ना होबू। नाही, ई कुल नाही बताए, बेइज्जती कराउब का? सब इतने अमीर बाप के बिटिया रहीन। तो उनकर से एक अमीर बाप के रहीन, बाप अमीर रहा, बेटवा अमीर रहा। आपन देखत हउ, तोहार भाई रोज जात बेचारा फरसा कुदार करता, इतना टेंशन खुदे तू और टेंशन देथू। अब हाँ ओका कह देब त झल्लाई जाए कि 10,000 खाली मुँहे में लगइहीं, और मुँह तोहार वैसे बिगड़ा बाटई। कैसन बिगड़ा बाटे? तो उगत बनवावे जात है ना। खुश रह रची, स्माइल कर मुँहे पे। का स्माइल करी? हमार वैसे ही दिमाग खराब हो जात बा, स्माइल करी? हाँ। फेशियल करावा तब स्माइल करब। इहे जान के बिटिया रहत हिन, एक महीने पहिले से माई बाप बिने रोवत हिन। हमार बिटिया बाटे, भतारे बिने बौरान बा। कब भतारे के लगे लइके चली जाई, सोई जाई। कबहूँ एक्कौ दाईं रोऊ है? रोज फोने पे कहबू, "बेबी, मैं तो सोच रही हूँ कब वो दिन आए, तुमसे शादी हो जाए ना।" हाँ, और तब का, देख तू कहीं तुम्हें बाय बाय करत जाए, बाबू कुल जमाना नाई बा। हाँ, टाटा करत की निकल जाऊ। और का? हाँ, और का। चल, हम बोलाए देत ही पतोहिए, पैसा देवाए देत ही, जा कराए ले फेशियल। जब इतना कुल करावत ही, तुहू कराए लेबई। ठीक बाटे। हाँ, जा। अब जा, जाओ, तोहे नाराज नाई करे चाहत ही ने। हाँ मम्मी, तू बोला के उनसे कह दे, हमें दे दे, हम जाई, तब तक रेडी सेडी होई जाई ना। हाँ। पार्लर जाए बिदे रेडी होई के जाबू? हे भगवान, इहाँ मनई पार्लर जात रेडी होई, हमार बिटिया रेडी होई के पार्लर जाए। ए पतोहिया, कह दे, उही में से दे दे, जवन निकाल के 2 लाख रुपया देहे रहा बेटउआ। आओ पतोहिया, इहाँ आओ। हमार बिटियो पैसा मांगे सब पार्लर जाए बिदे, काहे देहे नाई तई? अरे अम्मा, 10-15 हजार रुपया लागे। हे देखा पतोहू अब का करी, बुरा त हमहू के लागत आटई। कहत हईन 10,000 फेशियल करउबे, 5-5 हजार का दुई दइया में। का जरूरत बा? का मुँह बदल जाए का? चमड़िया छोल के निकाल देइहीं, निकाल दे लियावे अगरबत्ती सोलगाए सोलगाए कुल चमड़िया हमहिन छोल छोल उचार देई अपने नहना से। एक लेयर उचार देब त नगद होइ जइहीं। हाँ, उ तो बाहर है, लेकिन हम रखे रहे हैं, जौन लगाई जात है ना, तो हम कह लियावा तोहार मसाज कई दे या फेशियल कई दे। तै ते खुद ही सीखी है पार्लर। तब का ना, तो फेंक दिहिन उठाई के। इहे त बात, जिद्दी त है उ, ओका इहे दिए निक नाई लगतई हमका। हाँ, तू तो कह रहू है सिलाई सीख ले, ऊ सीख ले, ऊ सीख ले, कुल तो हम सीख ले है। अब तू ब्लाउज सी देथू, धाय उनकर हेंगे निकरा रहत, धाय पीछे से उठा रहत है, उनका नाई जमतई पतोहू। अंडा के बन तू सी देथू, रची नगद के सिए तब ना, तोहार डिजाइन ही उनका नाई जमतई, तो का करी हम? हाँ, एक बार आईब्रो बनावत रहे तो हिलाई डुलाई दिहिन, ओकर बाद हमार गलती निकाले लगी। गलती तोहार नाई रही, एक होकर आईब्रो उड़ाई दहू, 5 दिन ले बहरे नाई निकली बेचारी, ऐसे ऐसे चलत रही। हाँ। नहीं अम्मा, नहीं हिलाई दे रही, झटक दे रही हाथ। चला हिलाई दे रहीन, पता लग फेशियल फेशियल कई दे, ओकर मुँह सो करिया हो जाए, जाए दे, पैसा दे दे, हटावा झंझट जिन पाला। देखा बिटिया, तोहू हऊ हमार बिटिया, कुछ ही दिन बाटे, दई दुई क हटावा, बियाहवा कई दे, ओकरे बाद तो चलिन जाए ना, जिंदगी भर एक तो खर्चवा बचे आपन कुल। हाँ, चला दई देत हई, बेइज्जती होए तब देखू आपन। बेइज्जती ना होए, चला। हाँ। बाटा हमरे गहना गुरिया चार ठुए बेच बाच देबे, बेइज्जती न बताए त। हाँ, जा बेच तू ना। अब का करी, जिद्दियान बाटे त नहीं आई देई। ओइसे ही रोवई लागत है दन्न से, का करई रोवाई? चार दिने के बाटे चली जाए, कराई देई। शौक है लड़कियन के, अब का करी, बियाह गवन है, करावे के पड़े ई कुल एशियल फेशियल। ए बिटिया, आवा तोहे बिदे साड़ी लइके आई अही। का मम्मी, बोलाऊ है? हाँ बिटिया, हेया देखा, अब तू कुछ दिनम चली जाबू, तोहे बिदे न ससुरे जाऊ, एका खे रोज रोज पहिनू, साड़ी लइके आए खूब नीक नीक। ई या कैसन देखा साड़ी बा? ई कुल हम ना पहिनब वहिना। पहिले देखा तऊ, पहिले तू भड़कई लागू। या देखा, इतनी महंगी महंगी साड़ी लइके आई है, या हमार बिटिया गोर के बा, चेहरा पे एकदम जम्बऊ करे। हम एका ना पहिनब, हम तोसे कह दिए ना, ई केतना बेकार बेकार बाटे, ई कुल रंग अब के पहिनत है? काग भाई बाटे, खून पसीना एक कई के तोहका साड़ी लइके आए इतना खुशी से, तोहे कौनो चीज ये पसंद ना आई अउतई। तो का भा, अब हम एकदम लाइट लाइट कलर रिच लोग पहिनत है ना, हम एका ना पहिनबे, पहिले हम बताई देत का हई। पहिने हऊ? लाइट लाइट कलर भटवई त पहिने हऊ या? हाँ, उ तुम्हें भाटा लागत बा ना, ओकर फैशन बाटे, तुम्हें का पता? तुम्हें का पता? या त भाटा लेहे आए ना। कतौ अपने ससुरे में जाबू, बहरे भीतर अगर मान ल लैट्रिन न बना रहे, बहरे चली गऊ, भाटा के पेड़ रे फरा रहे, उम तो लिया जाबू, देखाबे न करबू बिटिया, पहिन ल भटहा। नहीं, हम ना पहिनबा, हम कह दिए ना, हम एका कुल ना लेबा, धरे रहा अपन तू साड़ी वाड़ी। हे देखा, लइके आई है, जैसे सरसई ओरसई के सीजन I, सरसों ठंडी लागत बा। तोहई सरसई मोलिया, ई पहिन लेबू, देखाबे न करबू कहाँ बाऊ। हाँ, सरसों बाटा हगना है, सीजन के हिसाब से लिया आई यही। ई देखा, धान लागे, ओमे लिया आई जाऊ, करिए काबर रहे, हम देखाबे न करे। आजकल जान तू धान में गंडो लग जात है, करिए करिए देखात है। तो काव करी, एका हटावा, हम ना एका लेबा। हम जौन है कि चला, हमें बढ़िया जौनपुर लिया के चला, 5-5 हजार के एक एक ठो साड़ी लेबा अपने मनपसंद की। इतना बजट नान बिटिया, देखत हउ कर्जे में वैसे डूबी जात ही, तोहे पता बाटे कितना कितना कर्जा लइ ले हई। अबे बियाह तोहार 15 दिन बाटे, अबहीं 4 लाख कर्जा लइ ले ही, कहाँ से कुल आए? भाई तोहार एस किता के बाप देखतइ हउ, अबे तक गाँव नाई आई बा कि नेवता बाँटी देई। तोहरे टेंशन में कि कमाई लेई, चार पैसा और आ जाई, और तू समझतइ नाई हउ। माई बाप के कम से कम मजबूरी तो समझा करा। कैसे मजबूरी समझी? एक ठो साड़ी ना देवाई सकतू का 5000 के? अब तोहार सहेली बड़ा बड़ा ख्वाहिश करे बा, बड़े बड़े हॉल में बियाह करे बा, तो तोहू उछड़ी हऊ। ओकर बाप भाई कमात होई तब करे बा, तोहार नाई कमात हन, कम में बा त कमई में एडजस्ट कइ ले। अब तोहे सरक के तरई लेहे आई। हाँ, लेत आवा, हम ना जानती, हमें चाही। रहत बियाह करे, तब कैंसिल कइ देत ही बियाह है छिनारी के। इतना हमार औकात ना, जितना बा उतने में करे के होई करा, नहीं तो रहइ दे। जानू, अब बजट के बाहरे कुल जाता। लहंगा कहू लहंगा देवाई देहे, 35-35 हजार का तू लहंगा लेत हू, कहत हू हल्दी में पहिनब, मेहंदी में पहिनब, काऊ काऊ करी, डंडा नाई लेई बहिनी तोहरे चक्कर में। एके पतोह बा आपन गटई तक के निकाल के दइ देस तोहरे चक्कर में। कुछ तो लाज रखा, देख के जरतइत रहत हू ओका। का लाज रखी? तोहइन हमरे अगले हरे चलबू का, कंधा दे अउबू माई? तू बिटिया हऊ हमार दुश्मन? तू त चाहत हू कब माई मर जाए, हड़प लेई हर जगह। नहीं, ई कुल नाहीं चाहती हम। नाहीं चाहत, तू त सुतारे से बियाह करा, जैसे होता टाई। जितना बा उतना ही करा। का जरूरी बाटे है आन के देख के? बड़ी आऊ है। चला ठीक बा, जब इतना कहत हऊ तो कई लेत हई। हाँ, कई ले और का ना। एक तो तोहरे ससुरे वाले 9 लाख दहेज मांग लेहे हन, ई नाहीं सोचत हऊ कहाँ से तोहार महतारी करई। इतना निक घर दुआर हेर दे हई ना, जितना शौक सिंगार हम नाहीं पूरा कई पाए, हमरे जितना औकात रहा उतना करे। अब भतारे के हिये जाऊ, उन्हीं से पूरा खर्चा करवाऊ, बड़ा बड़ा जवन जवन ख्वाहिश बा तोहार। चला। हनीमून पे शिमला चली जाऊ, चाहे मनाली चली जाऊ। और का, 9 लाख रुपया जब देबू तो भजाइब ना का ओका? हाँ, तो कुल वसूलू ना। और का? रोज बाहरे रेस्टोरेंट में जाए जाए कुल खाऊ। हाँ, चल अब दिमाग ये भाई कि नाई? हाँ मम्मी, होई गा, जाए दा, तू, हमहू तोहार बिटिया, इतना तो मजबूरी समझे के चाहिए हाँ, ना। चला समझू तब। हाँ, ला तब ला साड़ी, ले चला, ठीक रखा। बा। दे दे ब्लाउज अपने नाप के सियाई जाई। ठीक बाटे। हाँ, जा। कैसे बियाह गवन कई के खेदब की हमार मनसेधू बेचारा अबई तक आई ना, नहीं टेंशन में काम करता। सोचत है 2 दिन का और पगार मिल जाए त सब्जिये ही खोई जाए। और ए बदरी में छेद करे चाहता हिन। चली नेवता सेवता बटवाई।